इता जब देखा तब हरामखोर अंदर में जात, बतावा। काहे ना रही, भतार लेकिन टांग फसार के सुती रहत है हमेशा। का बाबू? अरे, आई जाओ तू। हाँ, का भा? का भा, ई बताओ, कब्बे से हम चिल्लात ही, "पानी, पानी", तोरा सुनात ना ये? हाँ? अरे, हम लीड लगा रहे बाबू ना, हमरे कनवा से तनी कम सुनात। अरे, दिनों रात त रील बनावत है इंस्टाग्राम पे। इंस्टाग्राम पे बनावत ही, तोहरे त ना आवत, त का जर के सुलगत हऊ? हाँ, हाँ। पाउडर मंगावत हन, लंदन देखे बाटा अपने जवानी में ग रहे, हाँ? हमार बाप ससुर लंदन में मूते जात रहन। अच्छा, और माई कहाँ जात रहिन हगइ? ए, बदतमीजी त मत करी, पहिले बताई दे। बदतमीजी ना है, वैसे बतिये बोला था। लंदन में बाऊ जात रहन मूते, माई जात रहन अमेरिका में हगइ। ए, अरे राम रे, कैसे बोला था इसे, तोरे को सहूर लाज बात ना? चल, उमर समय चला गा बाटे, लेकिन शरीर इनकर लटकई नाई जानत बाटे बुढ़ऊ के। काई त छेड़ी के दूध पीत है, छेड़ी के रे। काहे गाय के मूत पी के का ट्राई करता काहे ने? चल, चल, अपन काम कर, चल। गाय के मूत पीला अमर होई जाबा। ये राम रे, ऐसे तो बोला बेकार है ससुरी, इतना कर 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 बोला था। लेकिन कौनो बात नहीं, पतोहिया निक निक बा। अरे माई रे, चाप दम हम ससुरी पिछवा हमरे। का बैठा है, अगवा उता काहे न काटा? पिछवा देखा तब सेहराई ने। हाँ, पिछवा से मार। लाखों लोग के इंस्टा पे जरावा तारू दिल हो भतार भेज के बहरा, बनावा तारू रील हो भतार भेज के बहरा। इतना गर्दा उड़त बाटे, कितना मौसम खराब आइ गे बाटे। जहाँ देखा तहाँ ठेसरे में भक भक भूसा फेंकत बाटे। सब पूरा पटीदार हमरे मुहारे पे लगाए के दमावत हन, हमरे मुहारे ओरी करे बाटेन। बतावा, कुल गर्दा हमरे घरे में एकदम हिली जात बाटे। का करी, दिमाग एकदम खराब होइ गई बाटे। जेतना जने हमरे मुहारे पे लगाए बाटेन ठेसर, सबके मुहारे पे हम ठेसर लगवाए लगवाए के दमाई बहुत कुल गर्दा, ताकि घरे में जाए तब समझ में आई। बतावा, कुल कपड़ा लत्ता पूरा खराब होइ जात। एक जने नदी गाड़ू ट्रैक्टर से लेके आयन भूसा, तिही पलट देहन मोहरवे पे, ना कहन एक साइड में लगवाई देई। ई भर, ई तो और उड़त बाटे भकर भकर। कटिया बिनिया जीव के जरन, नैहरे में जवन जवन नाई करे रहे, इहाँ ससुरे में कुल करे के पड़त बाटे। सही बात हऊ, ससुरे के रोटी बहुत कठिन से मिलत है। सही कहे हैं पहिले के बूढ़ पुरनिया कि ससुरे के रोटी ऐसे ना नसीब होते, बहुत कुछ सहइ सुनइ के पड़त है ससुरे में। एखे हमरे जेठान हईन, जेठ बड़ी हईन, उनके कुछ समझ में ना आवत। लाली लिपस्टिक लगाए के वही बुढ़ऊ के हरदम देखइहैं, उन्हीं बुढ़ऊ के। बुढ़वा नदी गाड़ा हमरे वैसे मरे लाए बा, जितना पेंशन पावत ह, हर महीना निकाली, लइकाए के उनके चुप्पे से दे दे, जैसे लगत हम जनते ना बाटी। हम खूब जानित है, लेकिन हमें कवन जरूरत? हमार भतार खुदे हमें कुल गाजे बाटे, ओकर भतार ना देत बा, तू बुढ़वा के चाटे के नाते आपन सेवा सत्कार करत बा, लेत बाटे। उससे हमार बुढ़वो बकचोद बाटे। बुढ़िया रही होत त उनका ठेकान नहीं लागत, लेकिन इ त कहा बुढ़िया आवे से पहिले निपुरी गई। काम धंधा कैली, बहुत गर्दा उड़त हउए। दुइये दिन भा फेशियल कराए। चली देखी हमार जेठनिया कहाँ बाटे। कुल्हिन के गेहूं कट जात हो, दमाई जात हउए। अब्बे बुढ़वा कत्तो से घूम के आई, बस हमरा ही करेजा आई नोची। उन्हें ना कही चला काटा बीना दावा। एक जने पतन कहाँ निकला न, खाए पिए ना बाटेन, कटे चाहे ऊपर पड़ जाए। हमहू चलते आपन ठाट से बैठल। बुढ़ऊ काऊ चिल्लात हन, आई गएन घूम के, चिल्लात बाटेन भैंसवन की नाही। जा द, हम जाबे न करब। अब्बे माई निकली है खुद ही आपन पानी लेके, लाली लिपस्टिक लगाए के, घूंघटा काढ़ के एक पौआ के, जैसे लगत है बुढ़वे ओन करत हुआ बाटे। अरे राम रे, अरे पतोहिया ये, तनी पानी लेके आओ रे। हे पतोहिया, एन्ने हरामखोर बतावा, अंदर घुसरी रात ने निकले के नाम ना लेतिन। बतावा, दुनिया सरवा सट्टो खाते खेते में गेहूं काटत बा, बतावा, आय? अब एन्ने ही घरे में बतावा रहत एन्ने। जुआड़ी काहे भइला ए मोरे राजा, नसेड़ी काहे भइला ए मोरे राजा। एके हमार मनसेधू ह, हमेशा यार न वार गएबर रहल, जैसे उनके कौनो काम में धंधा ना लौकत। यहाँ हमही के कुल काम धंधा करे के होला, एके पातर छितर है तो सोचा नहीं कि हमही कुल करे, बस जितना चिल्लाए में तेज है ना, करे धरे में कुछ ना है, कुल काम हमही करीला। ओकरे सहुरवा ना कुछ करे के, का करबे करियो? हे भगवान, घून गरहा है ड्रामे में घून, हाँ, गेहूं कुल घून गरहा ड्रामे में, और निकाल के धोए ना होती त खाए के ना रहत रोटी। भले गेहूं अभी खेतवे में पड़ा बा, कटिया करे बदे कोई जाए बदे तैयार ना बा, जब कोई ना जाए त हम का करे बदे जाब? हमहू ना जाबे कटिया सटिया करे। सबकर नौकर आल ही का हमही करे धरे बदे? ये देखा, अरे, लगत बाबूजी आ गएन का जनी, बजारे से आल हुइहैं, जरूर कुछ न कुछ लेके आए हुइहैं। अबे पतरकी ना देखा थे, जल्दी झट से थाम लेही जवन लेके आल हुइहैं। अरे सुनत है, अरे तो नेट एकदम घरे में घुसा रहता, बतावा। दू दू पतोह है, लेकिन कौनो सुख ना मिलत सरवा, का बताई। अरे निकलत है कि ना ये, ए? पतोहिया पानी लेके आओ ये, ये राम रे राम। बाबू! अरे आ गया? ये पानी ला। अरे तू ही देख के हमार ख्याल रखा, तू सही बताई दे। हे बाबू, पनिया पहले पिया, बाद में सुरती उरती खाया। अरे का लाया है बजरिया से? अरे का बताई, बजरिया गए रहे, सरवा साइकिलिया पंचर हो गई रे। तोहार साइकिल कही थे कि टीप बदलवा ला, टीप बदलवा ला, बाकी तू वही पंचर पे साट साट के, साट साट के चलावत है। अब का करी, जानते हैं पैसा की बड़ी कड़की चलत हो। हाँ, तो आज चल, चल गेहूं काटे चले के बा। नाहीं बाबू, हम ना जाबे गेहूं काटे भाई, परसों में करवा के लिए फेशियल चली गेहूं काटे, इतना महंगा फेशियल करवाए, कुल खराब हो जाए हमार मुंह। हाँ। अरे फेशियल का टेंशन मत ले, तोर हम शहनाज के फेशियल करवाई देब की। हैं? अच्छा, कहबा कि अबहीं पेंशन ना आयल, पेंशन ना लो, कहाँ से करवाई? अबे बिगड़ जाए हमार मुंह तो भल बनल। अरे पेंशन हमार आई जे की, और की तोके चलब शहनाज के फेशियल कराई देब, और चल गेहूं कटो साथे साथे। हैं? सही में करवइबा ना? हाँ, सही कहत हई। हाँ, तो करवइया, जौन जौन मांगब तौन तौन दिवइबा। एकले हमरे भाई के बियाह परा बा, कुल चीज लेके लेवे के बा, साड़ी, गहना। अरे हाँ, चलब, तू टेंशन मत ले रे, हमहू नया नया शेरवानी पहन चलब। अच्छा। हाँ। बिहवा वाला? हाँ, अरे नया नया कुर्ता से सिवाई रे, कुर्ता। अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक है बाबू, तब हम देखी उन्हों के लिए आला कि हम ये कर ले जाबे। अरे वो कहाँ बा, ई झिमटैया? वही घर में बाटे, बुलावा। अरे सुनत है ये, इता जब देखा तब हरामखोर अंदर में जात बतावा। काहे ना रही, भतार लेकिन टांग फसार के सुती रहत है हमेशा। का बाबू? अरे आ जाओ तू। हाँ, का भा? का भा, ई बताओ, कब्बे से हम चिल्लात ही, पानी, पानी, तोरे सुनात ना ये? हाँ? अरे, हम लीड लगा रहे बाबू ना, हमरे कनवा से तनी कम सुनात। अरे, दिनों रात त रील बनावत है इंस्टाग्राम पे। इंस्टाग्राम पे बनावत ही, तोहरे त ना आवत, त का जर के सुलगत हौ? हाँ, हाँ। काम धंधा कई बाबू बही खलियाने, हम कहे तनी आराम कर ली, तब देखे लागे तनी से मोबाइल चलाए का। अरे हाँ, सही वही बताओ, गेहूं वहूं कटाई रे? हाँ? कटिया करे बिदा, हमही का चली, हम छोट होय के हमही पहिले जाई, अन्ना चली। हाँ, एक बार तू ही पहिले रोटी चोराई लेबू तकिया के नीचे, आ करे बदे हम जाबे, तू चलबू तबे असो हमहू जाबे। शरीरिया बतावत ह के रोटी चोराई खात ह, के ना खात। अरे चल, उ बकचोदवा सार कहाँ बा? पता न कहाँ गा बाटे, उनका वहीं कतौ घूमे। हे बाबू, आगे हम जइहे तबे हम जाब, कह देत हई। अरे हाँ, चल जे दोनों सब चला, तबे फुक फटाफट कटी। हाँ? ठीक बाटे, चला। हाँ, हंसिया ले ले, दोनों में चला खेते। ठीक बा। जब देखा ही घर में बैठा जा, छोटको ले ले आवा हंसिया, चला, चला थी हम। जितना तू बुढ़ऊ हम्मे चिल्लात है ना, उतना एक नहीं चिल्लाता। अच्छा, बहुत टांग पसार के बोलत हऊ फट फट। जीभ फटाफट। अरे तो लड़ा मत रे, देख आवा देखत है नोन चोथू। हाँ? तो का करी, चोथू देखत तोहार चोथली है, जाना? अरे, ए, जा, जा, मत बोल, ससुरी, चल, चल, गेहूं काटे, चल, चल। चला, थई, त चिल्ला, त चिल्ला, बस, हाँ, मत जा। जा, जब देखा, इन्हें पता नहीं कौने घरे का गन लड़ाकू, लड़ाकू हमरे घरे। अरे, का बताई? चला जल्दी से खेते। चल, हम आवत हई। अरे, अब ये जरवा, ई तो कमर ढोका नहीं देवे। अरे, आवा रे, तन्ने जैसे जाता बाने हैं, बतावा, हाँ? बाबू, इतना दूर का करे खेत लिखाए लिहा, तू बतावा? ए बाबू, सुना, हमरे माई के फोन आवत बा। अरे, हाँ, साहब, इनके माई हरदम घरे फोन में आवत। हेलो? गिर गईली हा? गोड़ टूट गल? माई के हमरे गोड़ टूट गल। अब हम ना कटिया उटिया करब, हम जाते अपने नैहरे। जान लिया। अरे, और रुक जा माई, बस हम आते हैं। ना, हम बतिया ले तोरे। नहीं, नहीं, तू का बतिबा, हम जात हई। हाय, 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 हाय। नाटकबाज पतोह लइके आए बाटा बुढ़ऊ, हमार दिमाग खराब जिन करा, बताइ देत हई। बहुत नौटंकीबाज बाटे उ, जाना? उ झूठ बोल के ऐसे गा है। नैहरे, नैहरे रोज चिपक के बतियावत रही नैहरे बिदा। सही कहा देत है। एक काम करने, जब कटिया बिनिया आई, गेहूं काटे के दारी आई, पीटे के दारी आई, बथुआ, तब निकल लई हूँ। चलो काटा। कटिया आ गया, हमने दोनों ने काट लिया आराम से, बूढ़ा बूढ़ी। सॉरी, पतोह बता दे। पतोहिया जी। का बाबू? अरे हम काटे रहे, देखते हैं। बैठा। बैठ, बैठ, हमरे तो चटक चढ़ी बड़ी। हमरे तो चटक चढ़ी बड़ी। तोहरे नाटक तोहरो सुझैला का? नहीं रे, ऐसन बात ना। तू बता, उ जवन तू कवन ये, का बताई? हाँ, इतना तो माना तो उहे के कुल लाई लाई देत रहा, भुलाई गया का? नहीं, मानत तो रहे, लेकिन न, उ ससुरी कौनो काम के ना हो रे। कौनो काम के ना बाटे। हरदम उही के ताछो आछो लगाए रहत ह, तबो तोहे ना समझ में आवत हो। अरे का पतोहिया, लेकिन ते बहुत दुबरा जात। छुआ मत, छुआ मत हम्मे। लार जिन टपकावा, समझा? खेते में अकेले हम्मे लइके आए बाटन खटावे बिदा। हम जाए ऐसो आराम करे, रजवाड़िन की बिटिया है इनोन, कुछ ना करिहैं। अरे बड़ी दुबरा जात है, तनी खाए हुए ध्यान देवा कर रे। एके मंगाए दा। मंगाई दे तोके तानी सन। हाँ, समझ तो गया। हाँ, मंगाई दे तो उ ससुर अबहीं तक तोके तानिस ना दे पाएन लाई के। आई? हम तानिस तो रोज देत हन, लेकिन मोटाते नाहीं है हम। अरे तो टेंशन मत ले, हम तोके लेके आए रोज अंडा लियावत हन, कुछ ना कुछ निक निक लियावत हन, खियावत पियावत हन, अंदर है तबो ना देही लागत, त का करी? अच्छा ये बताओ, तू जरूरी इतना ड्रामा कर सको, सही माई क फोन आ रहा है? आई? माई के फोन बुढ़ऊ ना आए रहा, उनके आशिक के फोन आए रहा, तबे गइन है भागल। अरे राम रे, हम तो जरवा, अरे चाय दे रे, हम तोके मंगाई थे, लंदन से मंगाई थे पाउडर। पाउडर मंगावत हन, लंदन देखे बाटा अपने जवानी में कर आया। हमार बाप ससुर लंदन में मूते जात रहन। अच्छा, और माई कहाँ जात रहिन हगइ? ए, बदतमीजी तो मत करी, पहले बता दे। बदतमीजी ना है, वैसे बतिये बोला था। लंदन में बाऊ जात रहन मूते, माई जात रहन अमेरिका में हगइ। ए, रे राम रे, कैसे बोला था इसे, तोरे को सहूर लाज बात ना? चला आया यूपी में। अरे, यूपी में आई बारू पहली बार। चला गेहूं काटा, ज्यादा नौटंकी मत करा, अब ये कटाई दे। ए बुढ़ऊ, ज्यादा बोला जिन, नाहीं तब हंसिया धई के चली जाबे हमहू घरे। अरे, अरे, उ चली गए, तहूँ चली जाबी रे। हमरे काटे उटे ऐसे ना आवत, भाई तीने चार दिन भा फेशियल कराए का है, और वैसे नैहरे में हम चार पांच भाई में रहे, एको काम धंधा करे ना रहे, सुख के रोटी खात रहे, लेकिन जब से यहाँ आए है दुखे के रोटी तोड़े के मिलत बाटे, सुख के नसीब नाहीं भई। अरे चल, ज्यादा डायलॉग बाजी मत कर रे, हम अपने जमाने में बहुत डायलॉग मारत रहे। हाँ। बिना लुंगी पहिने नहर कूद जाइए। हाँ, वो तो जानते हैं, तू बिना लुंगी पहिने बहुत कुछ कही जात रहा। हाँ, चल। रुक जा, गेहूं काट। गेहूं काट। जब देखा सिर्फ भाभा भाभा बोलबे करा था, टा, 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 टा। हाँ, का करे आए? हाथी शरीर ले बाटा, कटता काहे ना? चल। बुढ़ाई गया है ना इतना, उमर समय चला गया बाटे, लेकिन शरीर इनकर लटकई नाहीं जानत बाटे बुढ़ऊ के। खाई त छेड़ी के दूध पीत है, छेड़ी के रे। काहे गाय के मूत पी के का ट्राई करता काहे ने? चल, चल, अपन काम कर, चल। गाय के मूत पीला अमर होई जाबा। ये राम रे, ऐसे तो बोला बेकार है ससुरी, इतना कर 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 बोलत है। लेकिन कौनो बात नहीं, पतोहिया निक निक बा। अरे माई रे, चाप दम हम तो ससुरी पिछवा हमरे। का बैठा है, अगवा उता काहे न काटा? पिछवा देखा तब सेहराई ने। हाँ, पिछवा से मार। अरे नहीं, नहीं, गलत मत समझ। ओइसे खाए बाटी राती के अथुआ गैस निकलत बहुत तेजी, इधर आए जागे। चल, ठीक बा, चल, काट। बहुत गैस बनाए बाटे, भुर्र भुर्र निकलत बाटे। काट, काट। ए बाबू। पतोहिया रे, हमरे गड़िया में दरबार है, चुकाए के रे, तू कुटिया। अब भला तू कोटा ही बैठे बैठे नौटंकी बतियावत बाटा, एक जने नौटंकी बतियाई निकल गए नैहरे, हम आऊ जात है अपने बहिनी की यहाँ, जा, कोटा ही। बहिनी की यहाँ? अरे राम रे, इन्हें ससुरी का चाहत है, बतावा। जिंदगी हमार नरक होई गया, दुई पतोह रहे, कौनो मतलब ना है भैया। अरे सरवा जिंदगी में का बताई, अकेला सरवा काटब कब तक सेहराई। चल तई बोलाए देब राम मिलन के भैया हमार काट दइहैं। उन्हीं कुढ़ार बारी कई देब का करी। अगर वो न मानिहैं तो गिरजा शंकर के बोलाए लेब। चला तई, अरे राम रे। तो सरवा कमर परेशान नहीं हम।